गजोदर के बिटिया भगे 2 साल होइ गया, हमहू गाँव छोड़े 2 साल होइ गए। साला हमार दोस्त लेके भगा रहा ना, साल बदनामी कराए देस हमार। चल त देखी गौना में कोनो इज्जत करत हैं कि नहीं करते हैं। के हा बे तै? अरे भैया, हम पेशाब कइ निकलत है, तू कहाँ से लौटा हा? हम बाहर से आवत ही कमाई के। कमाए के लौटा हा? हाँ। ई बैगवा में का ले? हट पहले, छुअत का है? अरे देखे दिया। हटाओ हाथ, हटाओ, बार बार बैग में का हाथ लगावता बे तै? का पीछो पीछो आवता? हमारो घरे मुरा है। हाँ तो जा आगे। अबे साले, हमार सामान रहा ने। अबे हमारे ने सामान आ जाबे। रुक जा ससुर के नाती, बैग लेके भागत हा ससुर, न हमारे में सामान है उतना में। तेरी माँ का। आए रहन हमसे बैग ले। चल दे अपने मालिक लाए, इतना वजन बैग आए, देख के खुश होई नहीं हमार मालिक। 420, 120, 10, 15। सारे दुन्नो चेलवन के भेजे कुल लियावे, सबे लइकाए नाई। तब से हम कसरत वही कैली, शरीर ही एकदम फौलादी बन जाए। 490, 546, 989। ई का करता है सरदार? अरे चेला, तोका ना देखा था, सपाट मारते शरीर एकदम फौलादी बनवत ही। चड्ढी पहनत हा आधी, शरीर बनवत हा फौलादी। अब तू ज्यादा बोलत हा रोगी, बनत हा काहे हमार विरोधी? चला ठीक है सरदार, तहार बहुत होई शायरीबाजी, देखा हम का लियाई यही। का है मन तबो? बहुत पैसा है, बहुत माल भरा है, मैं खोला पहले। हाँ रुका, हम खोल के देखा तो ये भाई कितना माल लियाई है। वैसे तो अगर पैसा हो तो बहुत अच्छा काम करे यहाँ तू। बहुत पैसा है कि? बहुत तगड़ा। ई केकर उतार पुतार लइके आई अबे, इही में पैसा है क्या, ते बताओ तो हमका। हाँ, देखी। ई ससुर केकर उतार पुतार लइके, तुका हम ये चुराए भेजे रहे। अरे सरदार, वही कहे कमा के लौटा है, हम मुझे पैसो वैसो भरे होई, खूब कमा के लौटा है तो। हाँ ससुर, कह देस तू ऐसे लेके चला आया, एको बार ते नहीं देखे खोल के। खोल के हम सोचे सरदार देखा, हम सरदार कहीं वही खोल के लाई लिहे। ठीक है ससुर, एको बेकाम क्या देखी तब ओनहु गाहन देखी का लइके आवत ही, सारे दू ठी धरे, दुन्नो जने एकदम बेकाम है का। हम जाते सरदार फिर। कहाँ जाता? बैठी ना भाई देहू के। ला सरदार, तोरा खातिर हम चोरा के कुर्सी लिया आई, पेड़ बैठे बैठे तहर पिछवाड़ा कल्लाई लागू। सही त एकदम सही काम करे, देख ऐसी कुछ सीख। ये हमारे उत्तराधिकारी बने, काहे कि हमारे तरी फिकर करत कि पेड़े बैठे बैठे हमारे पिछवाड़ा कल्लाई लगी। चल इधर ते हम बैठे थे कुर्सी पे। सारे ये टूटी कुर्सी लिया आया कि हम गिर पड़ी। अब तई का दांत बावत हबे? उठावे ना चाहिए हमका तो का? दुन्नो सारे बेकाम क्या भाग ऐसे? जब तक कुछ लेहे बगैर लौटे ना, बताई देते। हाँ, भाग, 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 भाग। वैसे तो कुर्सी हमका ठीक ही लागत है। वैसे हम एक पेड़वा में एक दार जाए बैठी तब देखी। ये ससुर बेकाम के। है जी, है का फैका, इतनी अच्छा हमार पेड़वा ही है। पेड़वा बैठे भले चूतर तनिक देर में कल्लाई लागी। यार दादा, तू कहाँ बैठा रहा यार? तहार भैंस पूरा मरचाई चट डास ना। अबे लौंडा करे गुटखा खाए भैंस चल ले, चल ले, ओकर मुँह थोड़ी बांध दे हम। अरे यार दादा, तू गुटखा खाले फुक के बात करा, तार आवाज नहीं समझ आता हमरे। चुप रह ना, लटियल बेला मैं आवे है भाई। यार दादा, तू को बोला था ना, गुटखा थूक के बात करा, तार आवाज हमें समझ नहीं आता है एक। नहीं बेटा, मैं गुटखा नहीं थूक सकता, मैं इसमें 5 रुपये खर्चा किया हूँ। यार दादा, तू 5 वाले में 50 वाले पर गुटखा थूक के बात करा। बुलाओ बेटा। दादा, तहार भैंस हमार चरी चट डायब ना, दिखा, देख ला तू। देखत त हमहू है, बताओ थई ना। जितना तार भैंस चरे ना, तो भैंस हमार 10 दिन खाता ही। ना, हमार भैंस पेटही है का, थोड़ बहुत चरे उतना बर्दाश्त कइला। चल। भैया, भैया, कहाँ लिया चलता है? चुप सारे, जहाँ लिया चल, पहले हुआँ चल। सरदार उठा, देखा तोरे खातिर कितनी बड़ी चीज लिया यही। कौन बड़ी चीज लिया है चेला? ई तो लड़का लिया है, मन हमका का मिली? लड़का? एकर बाप व्यापारी है, पचासन भैंस रखे है। एकर कहीं मारे धमकी के देखा किडनैप करे ही, एकरे बाप ला नंबर लेके भी फोन करा, तब 50,000 रुपया मांगा। रही व्यापारी है, झुटाई में तू हवा मारा था, एकर कुछ पता करे है पूरा एकर बायोडाटा? पूरा बायोडाटा पता करे ही, व्यापारी है। चल बे लौटे, अपने बाप का नंबर बताओ। हमका नंबर नाहीं पता बा। काहे नाहीं पता बा? सब तोका पता है। बताओ ना, मारब तो छितराई जाबे अबहीं। बताओ नंबर। बता दही। हाँ, हाँ, भाई, बोल जल्दी। 84। और? 96। और आगे बताओ। 51। और? 52। और आगे? हो गया। एक पड़ाका मारो, हम तोको चूतिया ना दे रहा होता, आठे नंबर होता है। आगे और झूठी बताओ। 12। हाँ, 12। चला ठीक है दादा, आगे ध्यान दे, भैंस हमारे खेते न पड़े, हाँ? ठीक है, ना पड़ी। ठीक है। उठाइए ना। हेलो। हमार बात भुल्लुर व्यापारी से होती है? हाँ बे, हम भुल्लुर व्यापारी बोलते थे, आपन परिचय बताओ, तै के आटे? शायद बुढ़ऊ तू हमका अच्छी तरह पहचाना ना यह। हम गांव के सबसे दरिंदा, नीच, पापी भैया जी डाकू बोलत ही हम। और शायद तोका ई नाय पता है कि हम तोहरे बेटवा किडनैप कइ लीन ही। इतना केकरे औकात जे भुल्लुर व्यापारी के औलाद किडनैप कइ ले? भाई कहाँ बाटे बताओ? अगर बुढ़ऊ तोका मिलइन के तना शौक है, तोरे गांव के जौन आमे के बगिया है, हुआं तू चला आवा। हुआं हम तोरे बेटवा किडनैप करके लेके बैठा ही। अगर अपने बेटवा के सही सलामत चाहत है तो 5 लाख रुपया लइका हुआ जल्दी। 5 लाख नहीं, 50,000 मंगावा। अब भाई जौन रपोटा मारा, तू इतना बड़ा व्यापारी, भुल्लुर व्यापारी बेटवा किडनैप करे, तो हमसे 50,000 मांगबे? 5 लाख रुपया लइका आवे तबे छोड़ब, ठीक है कि ना? ठीक है, मंगाई। हाँ, 5 लाख रुपया लइका आवे जल्दी आमे तरे। तै हुई रहो, बस हम आवत है, 2 मिनट रुक। हाँ, ठीक है, आवा जल्दी। जान ले तो ना, अगर बगैर पैसे लौटे छोड़े ना है, बगैर पैसे मिले, ठीक है ना? ठीक है सरदार। हाँ, छोड़े ना है, बताइ दे। ए, अबे हमरे लौंडा किडनैप करे। अबे बे, तोरा छोड़ के पकड़, पहले पकड़, एक पकड़, हम सब हाथ लगा दे हमरे लौंडे। काहे बरे किडनैप करबे? अरे दादा, तो पिछुआ ही रहा, पिछुआ खड़ा हुई बतिया हुई यार। केकरे इतनी औकात जो हमरे बेटवा किडनैप कइले है? अरे यार दादा, कहते तू खड़ा रहा यार। अब इतना केकरे औकात होई गई? हमरे चेला क दुन्नो का औकात होई गई किडनैप कइ लिया होई के। नहीं दादा, ई किडनैप करे कहे रहन। सारे तोहरा दुन्नो ई नाहीं कहि पावत हम किडनैप कइ लिया है। हम काहे कही, किडनैप तो तू करवाए है। हाँ यार दादा, हमइन किडनैप करे, का करबा तू? काहे बरे किडनैप करे तै? पैसा खातिर, पैसा। ले पैसा। अरे हम ना चाही पैसा, ना चाही यार दादा। अरे यार दादा, ना चाही यार। अरे यार दादा, ना चाही पैसा। लेबे पैसा? अरे यार दादा, हमका ना चाही पैसा, ले जे तू अपन लौंडा। चल बे लौंडे। चला देखी सरदार, लाए बुढ़ौना को नहीं। वाह देखा, मार को गोलार दिन। चला उठाई, चल। अरे सरवा बड़ा मारे, पिरात बा पूरा। अरे अरे सरदार उठा। अरे सारा भाई उठावे या तो मार खाते तब काहे चला गए तो रहा? अरे सरदार मार खा रहे, हम लोग भाग गए, हम लोग कैसे मारा? ससुर ये हमारे साथ रहा, मार खाए लगे भाग गया है, पिरात बा। अरे सरदार, मार। ई बंदूकिया कौन काम आए, ऐसी मार दे होते मर जाता है। अरे सारे पागल सारे, ये खाए के पैसा ना, गोली कहाँ से खरीदी, गोली ना आई रही है का? हाँ सरदार, यो बात सही है, हमें गोली ना आई है। चला ठीक है, चला आगे चली। हाँ चला, पकड़ के ले चला, नहीं गिर पड़ा मुँह भरे का हो। तोरहन के जाति सारे बहुत मार खाए यही। सरदार की बोकरी बांधी है। देख भाई, हम बोकरी ओकरी चुराए ना जाब, अब एक ही जगह लतियावा गई, अब और लतियावा जाबे। चला, हम चलता ही साथे। चल साथे रहे, भागे ना फिर। हाँ, ना भागब। हाँ, चल। चला। अरे सारे, तो हम बोकरी कहाँ ले जाता? अरे बोकरी हमार दे बे। बताओ, बकरी चुरा लिया, अब एका का करी बताओ? बेचाई। काट के तलाई। बेचाई। काट के तलाई। कहाँ तक बेचाई ना? काट के तलाई ना। चुप सारे दुनो। बेचाई ना तलाई, ई केवल भुजाई अब बस। भूज के एकर हमका खाए के, चारों गोली हम खाबे और जौन बची कुछ तोनहन खाबे। कलेजा एकर हम खाबे। मूड़ी हम खाबे। कलेजी तई खाबे, मूड़ी तई खाबे, एके कनवा के खाई? कनवा हम खाबई। के आटे बे जौन तई खाबे? अरे जेकर बकरी चोरा घरे खाई हम। अरे भाग सारे।